अदरक लइ लिहन, मिर्चा लइ लिहन, आ ई कोहड़ा लइ लिहन, धनिया पत्ता होइगा, सरपुतियो लइ लिहे हई। हमरी जान, सब समनवा तो लइ लिहन जवन चुलबुला क माई बताए रही, कि कुछ भुलाए तो नाई गयन। और का बताए रही चुलबुला क माई, और का बताए रही? हमरी जान, कुल तो लइ लिहन यार, सब्जी वब्जी। भैया, ऐसा है तो मंडी में देखा तो सब्जी वब्जी इतना महंगाई गए हैं, इतना महंगाई गए हैं भैया कि का बताई। एक तो इतनी तेज गर्मी से मनई मरा जात बा, ऊपर से महंगाई मार डालत ही बा। चली भैया घरे के वारी, सब सब्जी वब्जी तो लइ लिहे हई, हमरी जान कुछ भुलान तो ना है। ये मोटकी कुछ और तो ना बताए रही लावे का। अरे भैया, बड़ी गति बा हमरे जीव के। अब्बे भैया, जो एक्को सामान बाकी रह जाए, जब ना लइ जा भाई, तो एकदम गति कइ दे मोटकी। कि तो ला, यही लागे मोटकी से फोन कइके पूछ ले, ये का का लावे कहे रही, आ कुछ और तो ना लावे बा। या देखा, शैतान के नाव लिहन, शैतान के फोनो आइगा। या देखा, मोटकी फोन करे लागी। हेलो? हेलो, हाँ, चुलबुला के पप्पा। हाँ, चुलबुला के माई, बताओ का बारे, का करे ता फोन करे है? अरे, हम कहन जौन सब्जिया बताए रहन, कुल लिहा कि नाय? हाँ, हाँ, सब्जी वब्जी ले ले रे चुलबुला के माई, का का बताए रहे? अरे, ये अदरक ले हई, मिर्चा ले हई, प्याज ले हई, और सरपुतिया ले हई, कोहड़ा ले हई। बस इहे तो लावे के रहा कि और कुछ लावे के रहा? अरे, मंडी में गा हा तो ऐसे खीरा ले लिहा एक पसेरी, आ तरबूज ले लिहा एक ठी। अरे, आ मोटकी, खीरा टीरा अबहीं बहुत महंगा बा, आ तरबूज तो ससुर यहाँ 50 रुपया किलो बतावत है। अबहीं रहा दे रे, जब भदरा जाए तो फिर ले आओ खीरा उरा। तुमका सब चीजिए महंग रहत है। का भाई, खीरा तरबूज लेके आया? हाँ भाई, खीरा तरबूज खाए सीजन चलती बा, तो पता नहीं कब लेके आई है। अरे चुलबुला के माई, ज्यादा पैसा नाहीं बचा बा रे हमरे लगा। अब 5 किलो खीरा और तरबूज खरीदे लागत तब बिकाई जाब हम। अच्छा, 5 किलो ना तो 2 किलो ले लिया खीरवा, 2 किलो खीरा, 1 किलो तरबूज ले लिहा। अच्छा ठीक बा, ठीक बा, खीरा ले लिया था और तरबूज ले लिया था। हाँ, हाँ, चुलबुला के बापा, वैसे 1 किलो सेव ले आ, सेव। अरे मोटका, सेव संतरा का होई? अरे चुलबुला के बापा, आज सूख है ना, तो आज सूख का हम भूखी है। तो 1 किलो सेव और 1 दर्जन केरा ले आया। अरे मंडी में तो सस्ते मिलत होए ना? हाँ मोटका, अब्बे फ्री में दे दे है मंडिया में। भूखी है तो भूखी रहा ना मोटका, का सेव संतरा खाबू? सेव संतरा देखत यहाँ इतना महंगा बा, 200 रुपया किलो सेव बा। पैसा वैसा हमरे लगे बचा नाहीं ना, 100-150 रुपया बचा बा बस। ओहो, तब का है, आज हम भूखी है तो कुछ खाबो ना करब। अरे वही बजरिया में अंगूठा लगवा के पैसा निकलवा लिए ना। हाँ मोटका, हम यहाँ बैंक लेके घूमत हई ना कि अंगूठा लगाए दे पैसा निखर जाए। खाता में एक्को रुपया बाय ना, पता नहीं कहाँ से अंगूठा लगवा के निखरवाए ले। मोटकी, ई बताओ, सबेरवा तो ते चाय नमकीन और तोस लइके बैठी रहे, चाहे हम रोटी बोर बोर खाते रहे। मोटका अब कहत या कि हम सूख भूखी हई। अरे चुलबुला के बापा, अरे वो कलिहा खाते रहन चाह रोटी, खाते नहीं खाते रहन, तू भुलाई गा होबा। मोटका, भुलाई गा हई हम, जैसे हमारी याददाश्त गायब होई गई बा। आज सबेरहिन देखेन चाय नमकीन और रोटी लेके गांठत रही, और कहत या सूख सोमवार भूखी हई। मोटका, सेव संतरा केरा खाई है। अच्छा तो ठीक बा, सेव लाग रहा दिया, लेकिन सब्जी वब्जी जोन बताए है कुल ले आया। हाँ, हाँ, सब्जी वब्जी ले ले है सब। अब आवत है हम, रख फोन। अरे चुलबुला के बापा, वैसे ही ले आया चप्पल। चप्पल? करे चप्पल कौन सब्जी बनात है? चप्पल एक सब्जी नहीं बनाए तो हमरी तो पहले पहले आया। हमार चप्पल पता नहीं कहाँ हेराई गवा, मिलते ही नहीं ना आज। अरे मोटकी, अबहीं नवा चप्पल तो लेहे रहे रे, कैसे हेरवाई दिहिस? कल इहाँ लुटावन के नेवतवा खाए गए रहे, वहीं तो ना भुलाया है। नेवतवा फेवतवा ना भुलाए, काहे जाने? कल इहाँ रतिया तक रहा चप्पलवा, आज भी नौखवा से मिलत नहीं ना, पता नहीं का होई गवा। का बताई, अबहीं नवा चप्पल लेहे रहन 150 में, वह मोटकी पता नहीं कहाँ हेरवाई दिहिस। चप्पलवा भुलाया ना, ले आया जाने। हाँ, हवाई चप्पल ले आ, बढ़िया मजबूत वाला। अच्छा ठीक बा मोटकी, ले आव चप्पल तू। अरे दुल्हनिया, अरे बनवरिया से कह दे हमारी तो एक ठे चप्पलवा ले आए। हमारा चप्पलवा पता नहीं का होई गवा, मिलत नहीं ना आज सबेरवा से। दलनिया में हेरन, कमरवा में हेरन, आ छत पे हेरन, कहूँ मिलते ही नहीं ना। पता नहीं कौनो कुकुर बिलार तो नहीं उठाए ले गया हमार चप्पलवा। ए दुल्हनिया, बनवरिया से कह दे हमारी तो एक ठे चप्पलवा ले आए, 6 नंबर के। अरे अम्मा, तोहरा चप्पलवा हेराई गा। हेलो, अरे अब का भर मोटकी? अरे चुलबुला के बापा, एक ठे चप्पलवा मुफ्त ले आया। अम्मा के चप्पलवा हेराई गा बा, मिलत नहीं ना। करे अब अम्मा के चप्पलवा हेराई गा रे? हाँ, कहत तो हई ना अम्मा की, एना चप्पलवा नहीं मिलत बा। ए, कैसा ती चप्पलवा गायब होई जाता है अपने घरा के? हमहू सबेरवा हेरत रहन चप्पलवा, हमरौ ना मिलत रहा। तब वह फटाका जूता पहिर के हमहू आए बाजारे। अरे दुल्हनिया, बनवरिया से कह दिया वैसे हमरे तो चप्पलवा लेता है। हमारा चप्पलवा ना मिलत बा सबेरवा से, पता ना का होई गवा। अरे बाबू, तोहरा चप्पलवा गायब होई गा? हाँ रे दुल्हनिया, कलिहा संझवा तो पहिरे रहन, ओकरे बाद यही गोड़वरिया लगा उतार के सोई गएन, और फिर भिनौखवा देखेन तो ससुर चप्पलवा ही गायब रहा। हे भगवान, कवन आ हैया काटा अपने घरे कुल चप्पलवा चुराई लेके चला गवा। हेलो, चुलबुला बप्पा सुनता? अरे, एक ठे बाबू के चप्पलवा लेता आया। हाँ? अब बाबू के चप्पलवा गायब होई गा रे? हाँ, बाबू वाला चप्पलवा ना मिलत बा। अरे दीदी, ए दीदी, का बा बहिनी? का होई गा तनिका, काहे रोवत है? अरे दीदी, हमार ललका वाला चप्पलवा पता नहीं का होई गा, मिलत नहीं ना। का? तोरा चप्पलवा हेराई गा बहिनी? हाँ दीदी, पता नहीं का हेराई गा, मिलत नहीं ना, कब से हेरत हई। हे भगवान, कवन हैया काटा का भगवती माई पकड़े, कवन चोर आ गया हमरे घरे, कुल चप्पलवा चुरा लई गवा। हेलो, अरे का रे कारण करे लागे मटकी? अरे चुलबुला के बप्पा, अरे एक ठे हमरे बहिनी का चप्पलवा लेता आया, यही का चप्पलवा पता नहीं का होई गा। हैं? सड़वाइन चप्पलवा गायब होई गा रे? हाँ, अरे अपने पूरे घर में चप्पल गायब होई गा बा। ए, कवन सार डाका डार के गवा अपने घरा, अपने घरा भर के कुल मनइवन का चप्पलवा लूटी लई गा। ई चप्पल चोर सारे कब से पैदा होई गए? अब पता नहीं कवन हैया काटा चुराई लई गा कुल घरे चप्पलवा। अच्छा, अब नवा चप्पल ले आया, चुलबुला के बप्पा सबकी ताय काव करबे करबा, बिना चप्पल के कैसे काम होई चले? अरे तो कहाँ से इतना चप्पल लेके आउब रे मटकी? अरे लगे भाई, 150, 200, 250 रुपया बचा होए, अने कहाँ केतना चप्पल मिलबे करे? एक्कै चप्पल 150, 200 रुपया के मिलत है, 200, 250 रुपया ज्यादा ज्यादा होए हमरे लगे। चप्पल ले लो भैया, चप्पल। आजा भैया, सस्ते में लग गया है। नया नया ब्रांड का चप्पल ले लियो भैया, चप्पल। जनाना वाला भी है, मर्दाना वाला भी है। हवाई चप्पल का कइ देगा फेल। छेदी ब्रांड का चप्पल लइ जा भैया, छेदी ब्रांड का चप्पल। मनसेधू क ताईं स्पेशल चप्पल, एकदम हल्का वाला। मेहरारू केतना तेज मारे, लेकिन चोट ना लागे भैया। लइ जा चप्पल, लइ लो भैया चप्पल। अरे, ई बुढ़वा सार कब से चप्पल बेचे के शुरू कइ दिहिस? अरे, आइ जा, जा भैया मंडी में, मंडी के भाव लइ जा, जा भैया, 200 का माल 50 रुपया मा। आइ जा, जा भैया, लूट लिया, लूट लिया, ऐसे सस्ता कहूँ ना पउबा। 200 का माल 50 रुपया में। आ जाओ भैया, चप्पल लइ लो, चप्पल, नई नई डिजाइन, नया नया ब्रांड। अरे छेदी काका, कहो ई कब से चप्पल बेचे लाग्या हो? अरे बनवारी बेटवा वो। अरे लावा छेदी काका, हमहू खरीदे के बा चप्पलवा। आ तू तो राजू 50 रुपया में बेचत हा, बहुत सस्ता। लावा पाँच ठो लेके बा हमें, पूरे घरे के ताईं। अरे बेटवा जाए दिया हो, ई तोहरे लायक चप्पल नाई न जान्या। अरे कस हमरे लायक चप्पल नाई न? का सारे बनवारी पांड़े के ताईं अलग से चप्पल के फैक्ट्री खोले के पड़े? अरे नाही बेटवा, ई लो क्वालिटी वाला चप्पलवा आए जान्या, तोहरे सबके लिए नाई न ई, तो सब जा बाजारे में खरीद लिए बेटवा, जा तू। अरे यार छेदी काका, बाजार न टजार, बाजार में ससुर 150 रुपया नीचे के चप्पल ना मिले। अरे लावा छेदी काका, 50 रुपया के हिसाब से दे दिया पांच चप्पल। अरे छेदी काका, तोहरो कल्याण होइ जाए, तोहरो बिकाइ जाए चप्पलवा। आ चिंता ना कर, हम ज्यादा कम वम ना करवाब जाने, 50 के हिसाब से दे दिया। अरे बनवारी बेटवा, समझत ना यहाँ हो तू। बुढ़ऊ दिमाग ना खराब करा, ला चप्पलवा देखावा पहले हमें। हाँ, अब लिएक बा तो लिएक बा हमें। आ झोलिया नीचवा करे देखी तो। अरे लिया बेटवा, का देखबा? अरे यार, ऐसे तो चप्पलवा हम बजरिया लइ गए रहन हो छेदी काका, 250 रुपया में देहे रहा। अरे बेटवा, वो ठग लेहे रहा तुम्हें जान्या। हमरे सब थोक माल आए तो 25-30 रुपया में पड़त है और 50 रुपया में बेचत है। अच्छा, ई करियक्का चप्पलवा तो जैसे हमार वाला जनात बा एकदम सेम टू सेम। और थोड़ी पुरानो देखात बा हो। कहूँ ई बुढ़वा सार हमरे घर से हमार चप्पलवा चोराए के हियाँ लाग मंडी में बेचत तो नाई ना? रह जाए एक मिनट। चुलबुला के माई से पूछी तो उन्हन के चप्पलवा कैसे रहा। अगर पता चला कि कुल चप्पलवा हमरे घर ही हुए, तो इनका बुढ़ऊ के तो सारे को आज यहीं दौड़ाउ दौड़ाउ मारब मंडी में। रह जा, लावा चुलबुला के माई से पूछी। अरे बेटवा, का मोबाइलिया में चेक करत हा? अरे ऑनलाइन देखबा तब्बो यह चप्पलवा तुहें 200-250 रुपया में देखाई। अरे रह जा यार छेदी काका, पहले अपने मेहरारू से पूछ तो लेई कि ओका कौन कलर चाही, कैसे चाही। हाँ, नाहीं फिर मेहरारू जनबे करत है, बाद में कहे लगिहैं कि ई नाहीं कहे रहन हमें एक नंबर के नाहीं चाही, दुई नंबर के चाही, हमें करिका नाहीं पियरका चाही। हाँ बेटा, अच्छा पूछ लिया, पूछ लिया। हाँ, रह जा, पूछत है। हेलो, हाँ, चुलबुला क माई। हाँ, बतावा का बा? अरे चुलबुला क माई, हम कहत है कि तोर चप्पलवा जौन हेरान रहा, कौने कलर के रहा रे? हमार चप्पलवा तो लाल लाल रहा, बढ़िया फूल बना रहा वही में। अच्छा, लाल लाल रहा तोर, और सढ़वाइन के? बहिनी वाला गुलाबी कलर के रहा, बढ़िया वही में फूल बना रहा। अच्छा, बाबू के अम्मा वाला चप्पलवा कैसे रहा? और पूछ के बताओ तो। अम्मा, कैसे रहा तोहार चप्पलवा? बाबू, तोहार वाला चप्पलवा कैसे रहा? अरे दुलहिन, हमार कत्थई कत्थई तो रहा चप्पलवा। हमार तो दुलहिनिया वैसे रहा, मतलब का कहत ही, दुधई कलर के जाने। उज्जर रहा ना, ना ज्यादा पियर रहा, बस वैसे मटमैला रहा। हेलो, हाँ चुलबुला माई, बोलो। अरे बाबू वाला कत्थई कलर के रहा चप्पलवा, अम्मा का जौन है कहती है कि थोड़ी के, मतलब ई का कहती, क्रीम कलर के रहा। अच्छा, कत्थई और क्रीम कलर के हैं। अरे, ई चप्पलवा के बारे में इतना कुल का पूछत है? रिपोर्ट उपोर्ट लिखावे गा है का थाने में? अरे नाही रे चुलबुला क माई, रिपोर्ट उपोर्ट लिखावे नाही गा है। चप्पलवा खरीदत है। हाँ, कत्थई वाला तो वह बा, गुलाबी वाला सढ़वाइन का ऊ बा, अम्मा वाला वह बा जैसे बताए रही। चुलबुला क माई की ललका वाला, हाँ, चुलबुला क माई का है। यक्का मतलब ई बुढ़वा सार हमरे घरे कुल मनइन के चप्पलवा चोरा के हियाँ लाइ मंडिया में बेचत बा। ई पीली पीली जूती केकर है? ई बुढ़वा सार हमरे घरे के ना, हम जान और कई घरे सार चप्पल चोरा के लाइ बेचत है। हेलो, चुलबुला के पप्पा। हेलो, हाँ, चुलबुला के माई। अरे, ई बता, अपने घर में केहू पियर पियर जूती तो ना रही? अरे, पियर पियर जूती तो हमरे बहिनी के रही। कलिहे गई रही ना तो वहाँ पहिर के। अलग संग के रख दे रही। अच्छा, तो ई पियरकी जूती हमरे सढ़वाइन का है? अरे, सबकी ताई चप्पल लावत है का? हाँ, हाँ, सबकी ताई चप्पल लावत है, वो फ्री में जान ले। बतावा बनवारी बेटवा, कौन वाला चप्पलवा लेबा? अरे चप्पलवा तो हम कुल लेब। हाँ, अच्छा कुल लेबा तो लावा भैया। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, छः पाँच छः 30, 300 रुपया लावा भैया, ले लिया कुल। अरे बुढ़ऊ, 300 रुपया ना दियब, 300 सारे जूता दियब तुमका, जूता। अरे बनवारी बेटवा, ई का कहत हा? अरे बुढ़ऊ, का कहत हई? हमरे घरे के कुल चप्पल चोरा सारे लाके मंडी बेचत हा तू। अरे बेटवा, ई तोहरे घरे के चप्पल ना आया हो। और केकरे घरे का सारे? हम चिन्हत ना है अपन चप्पलवा। अबहीं अपने घरे फोन करके सारे सब पता करेन, ई कुल चप्पल सारे हमरे घरे का है। अरे बड़े भाई, भागा सार बनवरिया जा रही क्या? अरे बुढ़ऊ, कहाँ भाग हा? हमसे बच के कहाँ जाबा? ऐसा सारे बुढ़ऊ।